सुखे काका काव समझत है अपने आप का, हम्मै धमकाइन ना? अरे हमरे सबके परदादा लोग का अबहीं जनतै नाहीं है, एक दाईं दागत रहे तो 25 मच्छर गिरत रहे डायरेक्ट, और आज जाइत है 100 आम से नीचे तो नाहिन गिराइब। का हो कल्लू, ई खेलौनवा लइके कहाँ निकरा हो? आज केकर भद्दरा उतरान बा, केसे खेलबे हो? मोतियाबिंद उंद होई के का तोहरे? देखात नाई बा? ना देखात हो तो लाओ खेलौना से खेल लीन जाए एक दाईं दोनों जने। अब ये खेलौनवा जौने जगह लगा के मारब कि तोहरे समझ में ना आई कि हगी कौनी और सांस कौनी लेई। अरे यार कल्लू, मजाक करत रहन यार, तू सीरियस होइ जात हो एकदम से। ई तो कहो सौकेरे बताए दिहो, नाहीं मूड अब्बे बनिन गए रहा हमार। मूड बनि गए रहा? अरे यार, बनौते हो मुड़वा, हमरो आज मन कहत रहा बहुत। चलो चली ठेकिया, चलो आज मूड बनाइन लीन जाए दोनों जने। ठेकिया के मूड हमार नाई बना रहा, ई जौन घोड़िया हुआ था हमार दबाव वाला एक ठो, ई दबाव के मूड अब्बे बनि गया रहा हमार। जा कल्लू, हम नाई जानत रहे इतना बड़ा चूतिया आदमी हो तू। मने इहो दबाव खरती मूड बनावे के परत है? मूड तो वहीं बनत है जब ढक्कन खुलत है शीशी के। तोरे सब भटकोइया का चलइबो? हमरे सबके परदादा वरदादा रहे, एक काने अंगुरिया के जौन नहवा नाई बा, वही से खुट खुट दबावे और यहीं से निशाना लगावे बगिया में, और जवन जवन कटहर गिरे और डलफवा लाद लाद ले आवे, हमरे सब दिनों रात खावा जाए, खूब खावा जाए। अच्छा, अब समझेन। ई तोहरे सबके पूर्वजे से चलते आया है कि कटहर तोड़ के बेच के और तब ढक्कन खोलो ठेका। तब्बे तो वही दिना लथेरू काका के कुल कटहरवे कौनो तूर लई गए, तोहरेन सब रहे हो एकर मतलब। और लथेरू काका इनामो रखे हैं 10,000। अब तो नाहीं छोड़ब भैया, पाई गए दाँव से तुम्हें। हे कल्लू, अब चुपाई मार लियो, उहे सुखे काका पिछवा आवत बाटे। जौन पलनवा बना बा, अब चलो वहीं चलो, चला जाए। कलुआ, होलिया तो कब्बे नाई वरान, और तई पिचकरिया लइके अभी घूमत बाटे। हमरे लड़िकवे तो कुल तूर तार बहाए वहाए दिहिन। सुखे काका, बड़ा महीन मजा लिहो, मजा आई गए, भगवान कसम बताइत बा। लाओ पिचकरिया के रंगा तोहरे हम डारिन देई। अब्बे देखो लाले लाल निकरत है केस, लाले लाल एकदम। अये, ये कल्लू, ई का करत हो? अरे कल्लू, अरे, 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 का हटाओ रे, अब्बे हार्ट अटैक आवत बा हमें। झुंड में आजा या अकेले आजा, सबके बाजेला बाजा, जब ई सनकेला कलुआ राजा। बोलो सच्चे दरबार की, दबाओ ट्रिगर। ए, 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 कल्लू, एका हटाई लो। अरे, अरे, कुल, चलो, हम पूरा पेड़वे गिराई दिए तुम्हें खतिया। एका हटाओ ना, ये अब्बे नीचे बस गीला और पीला दोनों होई जाए वाला बाय। देखा तो भैया लोग, कलिया ये कलुआ का बोटा यस बहावत रहे, आज इनके कलुआ जौन नाई तौन निकारे लियत बाय। ए कल्लू, छोड़ दियो, छोड़ दियो सुखे काका का। अरे तरा हो देखो, कुल गील उल होई गया यार। अब इनका पीला ना कराओ, एकदम छोड़ दियो, रहा दियो, गील होई गया बहुत बाय अब। छोड़ो, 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 नहीं अब्बे कहूँ लबेड़ उबेड़ ली हैं, तब काकी धोइबो नाई करी हैं काकी। जाओ सुखे काका, जाओ, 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 नहीं अब्बे सही में तू गन्नो आए ढरबो हैं। हाँ, अरे बाप रे, अरे सारे इन्हन दोनों बड़ा करकचिहा हैं, बड़ा उखमजी हैं दादा। आज तो मारिन हमार करियजा निकाल लिहिन। जाई पहिले पैंट वैंट धोई। अरे दादा, अब हम 2-3 घंटा सोइब आराम से पहिले। ई तो कहो इन्हन दोनों जान नाई पाई, हमार तो कब्बे नाई निकल गए रहा।